होई गए सजनवा, कैसे सपरी। चाबी लई गए सजनवा, कैसे सपरी। जेठानी के लड़िके भर सोहर गवावत है, और हमरे बिटिया भर त हमरे सोहरे नाई गवावत है। अबे यही चलते दीदी से पूछब। अच्छा, भी कौनो रीत रिवाज थोड़ी ना है को उनकरे बेटवा होई के सोहर गवाए दीन है, हमरे बिटिया के दाई नाई होते कुछ खुशियाली। अबे चलते दीदी से पूछब ना, अबे आवत हन पूछब, आवत हन बहरे से पूछब उनसे। कहो दीदी ऐसे होत है, दुई आँख कई जात बाटे घरे में, घरे में दुई आँख होत बाटे। बेटवा कतक माना है, बिटिया कतक बहाई है। इतना देर होई गया, छोटकी कहे रहे कि घरे चूल्ही बासन कई नहीं आई। ई पता नहीं कहाँ निकल गई बा, देखाते ही नहीं बा जवन हो गई। कहो दीदी। हाँ बहिनी, कहो हे, ई बतावा तू, तोहई कई दाई मना कई गवा बा कि घरे से तू बाहरे जिन निकरा करा। और तू बैग ले कहाँ सजी हो, कहाँ जाबू? ये पूछत ही, नई रिवाज चला बा, जो उनकरे बेटवा भा जेठानी के, तो सोहर गवाऊ है। और हमरे बिटिया भा त नाई गवाऊ है। अरे तो तू ओकरे बराबर बाऊ, जवन तू करबू तू वही वो करे। कौनो मानी बात है? काहे नाई है? काहे बा? अरे चला, अब ज्यादा डींगा जिन, मरतंगही दबाई रहे, ये घरे आऊ, खाई के चर्बियाई के, मोटाई के, अब बड़ी उहे बोली पचगिरी हिंचत हौ तू, जेकर कमाई बा, उही के तू पलटी हिंचत हू, जेकरे कुछ ना, ओकर पलटी तू ना हम हिंचत। पलटी ना हिंचत। हाँ। उ ओकरे नैहरे वाले जबरा हैं। ओकर जब बियाह किहन, ओकर बाप 10 लाख गिने बा, तोहार बाप मरतंगहा उहे एक 10,000 रुपया लिटिए बा। ऐसे नाई होत है, जानू। तबे त पचगिरी हिंचत हऊ, आपन हैसियत देखाए देत हऊ। हाँ, तो ओकर हैसियत ये लाए बा, ये लाए बा, तो ओकर गिनती होए। गरीबो को कुछ होत है, गरीबो अपनी ना को सबके होत है। समझे। हाँ। काहे का चाहत हऊ? तोहर दही सोहर गवाए हाँ, दे। हमरो दाई गवावा, हमरो बिटिया भाई, हमरो दाई गवावा। तो सोहर गवाए तू खुश हो जाबो? हाँ, खुश हो जाबे। का, कतौ बिटिया, कतौ बेटवा, कतौ माना है, बिटिया कतौ बहाई है, हैं? सोहर न गवाई तो तू बैग टांग के जात कहाँ रहू? जात रहे वही। तो कब जात रहे, कहू? चार जने से कही तब भाई हम। अरे राम रे, मतलब घरे की इज्जत उछाले बिन तैयार हो, चार जने जाबू जब कहबू कहब तू। तबे सब सुने, कहे, "अरे बड़की दुई आँख करे सब, अब घरे में बात तो के सुने?" अरे तो जनतू नाई बुढ़ऊ के। मरही चार गोजी ना, तर चली जाबू ये सड़सड़ाई का के। मरिहे बुढ़ऊ, मरवाई लागू मारी है। एक तो एक दहेज न लइके आओ, न कुछ लइके आओ, देखत ही चोचला तोहार चलत पुटुर पुटुर। काहे एके बिना नाई काम होत। बियाह करे। बियाह करे हैं। जिन करे होते तब देखे होते। जब दिहे थोको हमार बाप दिहे तो तब करे होते। अच्छा चला, घरे की इज्जत बाटे, जाई जा। नहीं, हम जाते, अब दो चार जने से कहा भाई दीदी, तबे तोहार से हरकत सब नहीं, जाने, और सुना, पहले छोटका के उस कहा दिन चला रही, तो सोहरे गवाए बिन खुश हो, तो हम सोहर गवाए देते, ठीक बा? हाँ, गाँव बाटे जिन जा, बड़ी बेइज्जती होए घरे के। तब ये समझो, तू पहले कर मौका ना आए हो तू। काहे का अब याद आवत अरे, हमार कारा बूढ़ा हमसे काहे ना होए, बूढ़ा चली गई ना, बाबू ना करी। बेइज्जती बड़ा डरा था, और हमार से शौको ना आए बाटे, तोहार बेइज्जती बहुत होत बा। ना ऐसन कहीं तू तो सुधरबे न करत जाती। हाँ, जा, कंप्लेन लिखवाई जाऊ, का करबू? लिखवा देबे करत। सीधे से कहते चला, चला हम सोहर गवावत है, आवा। चला, बड़ बड़कवा हम मान लेते ना, इतना मान। हाँ, आवा। इन्हन देवरानी जेठनिया में का होत बा? देखी झगड़ा तो नाई बा, हमार बिटिया थी मार चली गई हैं। कहो हे बहिनी, अब ऐसन काम जिन करा करा, घरे में रच के टुन पुन कुछ होए त ला बैग लेके सजदा नैहरे जाए बिना। जब ये करमो पहिलन करे हो तू दीदी, तब ना करी। हाँ, तो चुप मार के जा घरे, हम जाती पड़ोसन के बोला के लियावत ही सोहर गावे के। आ हमरे गाँव गवाऊ ना, तो हम सबसे कहा पहनी दीदी से। हाँ, जा। अगर ना गवाऊ, तो हम वही सब जुटी बटरी सामने कहब। हाँ, तो जाबू आप कि ना जाबू? कपारे चढ़ के नचबू तबई बने। मेहरारू की। बोलत बोलत यहाँ बढ़ गई हैं, बतावा, इनके लाज शरम बाटे, बैग लेके लप से सज गई हैं। अच्छा बात समझावा, खराब बा। अब बताओ, ओकरे बेटवा भरा सोहर गवाए, कौन गलत किए? तो इनके तो बिटिया भाई बा ना, बिटिया भाई बा, तब कितना बरबुतानी आई। रही बात सोहर की, तो हम सोहर गवाए देते हैं। ए बहिनी बाऊ हो, चुनमुन बा, चुनमुन बा। हाँ, बहिनी, का है? अरे, हम कहत रहे ना, हमरे देवरनिया के बिटिया भाई बाटे। बिटिया भाई बा? हाँ, तब अब हो गए 6 महीना के, तो आज वैसे हम तुम्हारे मनई माई की जेठनिया के भा रहा लड़का सोहर गवाए रहे। अब ओह दैया गवाए दे, जाने? हमारी बिटिया भाई सोहर होत है। आए, अब का के समझावई ओका, लेकिन अब आजकल बिटिया बेटवा में फर्क का बा? ए, काहे ना बा, 6 महीना के बिटिया होइए, अबहिन तक तू बैठी रहू, आज सोहर गवावे आया हऊ। अब का बताई, का त हमरे बेइज्जती बा। बिटिया भा, बेटवा भा रहा त कहू के। नाही बहिनी, हमार देवरानी ही बिन खुश ही ना आवत जा जानू। हाँ, आवा दू एक के होई जाए। चलो बहिनी, आई जाई। हाँ, आऊ। चला ठीक बा। हाँ, नहाई खाई ले, जल्दी से आवा, सबके और सबके कहि दे रानी पड़ोसी। ठीक बा। हाँ बहिनी, आवा। चलो। राधा कम्मी, का करत हो? ये लकड़ी तोड़त हई। लकड़ी तोड़त हो? हाँ। ए बहिनी? कैसे सकरी? हाँ, और सब ठीक है? हाँ, सब ठीक है। अब कहत रहे नहाए खाए चली आवा राजा, रच के हमरे के सोहर होए। अरे, कैसन सोहर बहिनी? अरे, मेरे तेरे एक लड़की भई रही ना। अरे, लड़की भइले गवाई जाला? अब लड़की भई नाई गवाई जात बहिनी, अब जान तू ना, अब बेटवा भा गवाए, उनके खुशी भा, देवरानी के हमार दुखी हैं कि हमरे बिटिया बा कहीं सोहर नाई। अरे, तो कहिया भया लम्बे ना गई? आज 6 महीना होई गए। अरे राम राम, 6 महीना के बाद तब सोहर गवावत है। अरे बहिनी, काऊ करी हो, अब जाए जा, कुछ कहे कहवाए मजा नाई ना आऊ। चला ठीक है भाई। हाँ, तनी जल्दी की हो। जल्दी ये करत लग। जल्दी जल्दी लकड़ियो कड़ियो तोड़ी ले और रानी पड़ोसी सब बोलाए है, जानू सब इकट्ठा होता ना आवत। चला ठीक है, आई तो अपने को। हाँ, ठीक हो बहिनी, आवा। ये करे तो भाई मतलब तो समझ में आया बा, 6 महीना पूरा हो गया लड़का तब तो सोहर गवाला। ऐसा नहीं, सब तो मनई है, 6 महीना के बाद सोहर गवावत है। चलो अच्छा, लकड़ी तोड़ लिए तब तक जाता है। ई बहिनी चलत तो हई, ये देखी केहू जात हो कि ना जात हो। कहाँ जात हो दीदी? उनके घर सोहर गवाए। केकरे घर? अरे उनके बिटिया बहिनी ना, वो 6 महीना बाद गवावत थी। तो बहिनी हमहू सुने हैं 6 महीना बाद बिटिया भई सोहर गवावत है। कहाँ तो ना लाज लागत रहा, चली आइन दुआरे। बेटवा के तो लड्डू देबे ना कहीं, भगाए दहनी। तब देखा बिटिया का दे नहीं ना दे। देखा, वो लजानी ना चली आइन सोहर गाँव को लागत, हाँ। देखा। तो बहिनी कह, उ घर खिस्सा ठीक ना बाटे हमरे देखन जैसे। जैसे तैसे चलत बाटे, देखा कई दिन चलत। चला बहिनी चलिए, जैसे हम ना उनके घरे। अरे बहिनी, तू सभी आ गया का? हाँ, बहिनी, आ गए। अच्छा, बहिनी, इतनी हवा लगत हमार मन का तुझे दवाई दे क्या? तब का? हवा बतास वैसे आज लागे। लाइनिया बा ना जानू, पंखा यहीं बिछा दे तू, यहीं बैठी आवा जात। दो अखर गाय के बैठे भाई, मंगावत है, बिछाई दे, बैठे बहिनी। हाँ। ईटा त बा, कहाँ माटी लागे, बैठे। नाही बहिनी, बिछाओ, ऐसे थोड़ा बैठा बा हम। अरे, कम से कम चटाई तो बिछाई दे। हाँ। चटाई दे, और तू कहाँ बिछाई दे? हमरे छोटकी अबे तक सोवत है, जानू। रात को ऐसा कि ईटा दे। ईटा हाँ, ऐसे रहते तो। ए बहिनी, ला ईटा बैठा, जानू। बैठा, लगावा। बैठा देखा बहिनी। बहिनी, फुटहा ईटा देख। ए छोटकी, आओ, अपन बिटिया लाइक बड़ी सोहरे बिन उतारू भाई रहो। सोहर बिटिया बना गवाए बने, रोज तनत भनत रही, रोज तनत भनत रही। का फुसुर फुसुर बतियात हो, सोहर गवावत हो? जितना सोहर ना गवावत, उतना सबसे पहले आवत हो। अरे बहिनी, अरे बहिनी, हे आई है, गावई। का फुसुर फुसुर बतियात हो सब? अरे हम कुछ नहीं बतिया रे, बैठा। देखा तो देख, सुनत है सब इनसे से। बैठा बहिनी, तू सभी बैठा, जानू। तो का बतियानी बहिनी, कुछ तो कहबो ना करे। बैठा बहिनी। बस बिट्टी की माई दो। ए बिट्टी, लइका वहीं बैठ के तो। बैठा। तो बोलवाऊ है तो गौबू औबू के नहीं सब गई हैं। का गवाई, जैसे गवाए रहू, उनकरे बेटवा आज बहिनी। बिटिया का गवावा। गावा, बैठा। गाय रहीन उनका बेटा उदय अरे तो गावे के रहा, अपने बाप महतारी के फोन कर दिया तू, कुछ लड्डू से ठौरा बांध के पठवाए होते न, खाली गुचुर गुचुर गाला चलावे जाना तू। उनकर एक दाई ना आया रहा लीपा जी। अरे काहे ना आया रे, हाँ? बताओ बहनी, आए ना रहा, पाए रात के आए रहो लड्डू ये। अब बहनी ये नहीं कहा ना मिल रहा हम। बता रे बहनी, वो फलाने मर गए रहन तो काहे से लड्डू दे, बताओ, लड्डू बंटवाई, कैसे से ठौरा बनवाई। अब कहो दीदी ना देख बहाना करबे ए करी। छोटवा रहे कुचुर कुचुर हमसे जब देखा तब जुबान लड़ावत रहा। तब बहनी हम सुनित रोज झगड़ा भरा, सारे घरे रोज झगड़ा भरा, हाँ। पता नहीं अरे बहनी जाए दे, दू ठे गाय दे जा तू आई हम, इनका जिगरा जुड़ा जाता है, तो हम ना हरदम रगड़त रही, हरदम रगड़त रही। चला, आड़े भाई, चला, आ है, गइबे करब, ऐसन ना बा, बिना गाय चली जाब। हाँ, गावा बहिनी, गाते सोहरवा गावा। लड़ा दी लोग। गवाई लू। गवाई। हाँ, गावा बहिनी। अरे मैं कोरी गगरिया मंगायो त दूधवा दुहायो। अरे मैं दूधवा के खीरी जब तो खुरही वाला ना, चली जाब उठ के अपने घरे जाए। ए बहिनी, ऐसा नहीं ना, रच के सरल सलल जाऊ, तू ना आवत। तब का बोला, तू सलल सलल गवाऊ। दूसर बतावा बहिनी। कौन बोलाऊ ता? चटकार भरे तो तू नाचत रही है, हमारे कहीं घरे सहुरवा ही ना है। ओ पिटावत यो गावा। जर ये सुलूक गवे, भैया तोहर एक और गाय दे बहिनी। केकरे ही पुतवा के पुत भइन धरती आनंद भइनी हो। बहिनी केकर देरिया जुड़ानी गरबी बोलिया बोलाई, गरबी बोलिया बोलाई हो। बहिनी केकर देरिया जुड़ानी गरब बोलिया बोलाई, गरब बोलिया बोलाई हो। बुढ़ऊ राम के पुतवा के पुत भइन धरती आनंद भइनी हो। बहिनी सोबरम के धेरिया जुड़ानी गरभी बोलिया बोलै पलंग चढ़ी बैठई। बहिनी सोबरम धेरिया जुड़ानी गरब बोलिया बोलै पलंग चढ़ी बोलाई हो। तो बहिनी, बहुत नीक नीक सोहर गाऊ हो तू सभी, अच्छा लागा। तब छोटकी नाचबे उचबे? नचावा। नचाए? नाहीं आवत नाचे। ए, रन नाच, तू गा देत है निक के गाना। अरे पेटवा भरा नाचत है। काहे ना नाच? अच्छा, नहीं ना नचवा रही। गाना गवा सकत, तू नाच ना सकत। अब देखा तो हूँ से नहीं लजात नहीं, कैसे लड़त नहीं, इनका लाज आवे चाहे, लेकिन अदब करा, करा देवरानी जेठानी की कौनो बात ये अदब ना करी, ऐसे लड़ी तू से नहीं कोर बोलत है। नहीं कोर बोलत हो तू से। मैं का कुछ देत नहीं। तू नाचा। के अड़वा भुसुर भुसुर बतिया नाच ना, से मत आवे। दे दीदी, दे दीदी, एक गाना गा के नाच। घर ना होते झगड़ा ना। देखे तुम जने हूँ बतिया। अच्छा, लड़का, भाई भगा जब गवा जब सोहरा गा जब। जब देखा तब मुँह उठाए रहत, इनका लाज ना आवत है, बच्चों की लड़त। ए, आओ तो घरे सबसे लड़े लागत है, सुदूर सुदूर। ई कौन देवराना जेठाना है? ऐसा करता बा, भूती भरे बिटिया मुस्ती का आएंगे, कद नहीं हो पाए, मोन उठ जाए। ए दीदी, एक आखे गाय के नाच दे, जब आए ने वो ताना मारिए, एक और कह दे बस, ओकरे बाद ये भाड़े में चली जाए। हम चाहे 10 ठो आवे, चाहे 50 ठो आवे, अब पूजा गाना ना गवाई। ओकरे गवाइबू, हमरे गवावे कोई। रिश्क पैदा करे तब गवाई, लेकिन तोहरे कहीं अपना गवाई। तो मौत तो कहाँ से? हाँ, इनका लाज नहीं आवत, गाँव के मेहरारू आए, इनको कुछ शर्म करी, अदब करी। कहते तब जे बचावा करा, तोरे कहे चली आए, लेकिन अब ना मानब। अब जाए बैग निकाल सीधा पूरा गाँव भर सब। ये चतुराई जाके अपने माई बापे से लगाऊ, हमसे न बात। अरे बहनी, एठे नचे को दे दे, चला। हाँ, गावा बहनी, दीदी उठा। उठा के गाय के नाच कर रच के। हमारे बहनी देखा, हमार गोड़ बहुत पिरात है, नाची तोची ना। अरे रच के घूम दो। नहीं, हम घूमी त ना, यहीं घूमा, हम गाय देत। ए बहनी, आवा तू नाच दा रच के। नहीं, हमरे नचही ना आवाला। अरे रच के नाच दा। गाय, गाय जब तू नाचा, हमने गावत है ना। अरे हम नाच रच के सथवा दीजे रहा। अरे सथवा दे हमार गोड़ पिरात बहनी, हम उठी बैठ ना पाई। आवा रच के गावा गानवा। बताओ कितना सब चाभी लई गईले सजनवा, कैसे सपरी, चाभी लई गईले सजनवा, कैसे सपरी। साजी आई देवता मनन को मांगे पियरी ने, नेक बदला ठेंग खाए पिया गए परदेस, चाभी लई गए सजनवा, कैसे सपरी, चाभी लई गए सजनवा, कैसे सपरी, कैसे सपरी ए भैया, कैसे सपरी, चाभी लई गए सजनवा, कैसे सपरी, चाभी लई गए सजनवा, कैसे सपरी। ननद जी आई सौरी लिपन को हाँ, अघाई। का करेजा जुड़ान कि ना जुड़ान? कुल जुड़ाई गई हमार। लावा तब दे, ले, मिठाई और कुल और का? बहिनी, इनकर मुँह देखत जाओ, इही ना तो दुइयो जनी बोलाए। तोहरे महतारी फाटत रहा, नाई नचाए गवाए रहे, ई तो नाचत है। लड्डुइया खाली तावत रहू, लड्डुइया ना दिहे रहू केहू के, तावत रहू है। तावत रहू। अब ओकरे के ना, ओकरे में ना दे, तोहरे में ना दे, तू माई बाप से जौन मंगाए हो, ले जा। चलो ठीक हो, जैसे करबो वैसे हम करब। हाँ, तो करा ना, तो दे तू काहे ना? देखत रहा कैसे छक्का छोड़ाए देता है। अरे जा तू तोहरे जेठान और जेठानी के ना रहू। हाँ। तो चली जाएगा ना, आगे खड़ी हम जा। दे तू ना, बड़ित रहू। एकर मुँह देखा बहिनी। कुल बिनु बड़ी अपना रहू है, और एका बिनु हम ओढ़ावत हौ। अब बहिनी हमार काम रहा, तू कहत रहो गवावा, गवावा, हम गवाई दे, हम अलगे, तू अलगे, अब ये चाहे भगावा, चाहे जौन करा, हमसे ना मतलब, जा। ए बहिनी, इन्हें लड्डुओ ना दिए, चला अपने अपने घरे। एकदम जाला झगड़ा, एकदम मचाल है। अपने में लड़त है, नहीं लड्डू दी है। अच्छा, ये बतावा, हमार कौन गलती है? देखो, और आज के बाद बोला मत, अइबो ना करे ऐसे घरे, हटा, मारा फूका परा जाए। चला, अपने घरे चला। अपने अपने घरे चलिए।